जोखू चाचा। का बिजली? चाचा, हला हमरे बियाह के नेवता। बड़ा खुश हता काहे? हाँ चाचा, हमरो बियाह परी हो, नहीं तो मुरई मती रुराई जात रहे। अच्छा ठीक बाटे, शेरवानी वेरवानी पहिन के ते नेवता बाटत है? 4-5 दिन बचल है बियाहवा के, हम कहला हो पहिर के बाटी सब बहन। चल अच्छा ठीक हो। हमरे बराती आया जान ल्या। हाँ ठीक बा, आई तोरे बराती। ठीक बा। राम खिलावन भैया, हला हमरे बियाह के नेवता। तोरहू बियाह पड़िए? हाँ भैया, हमरो बियाह पड़िए, हमरे बियाह में चले खो बराती। चलब बराती तोरे। चलब ना, मैं खूब नचहू के बाटे। देख बिजली, हमें नाचे त ना आवत, एक ठे कजरारी दे देबे ने, टांडो मचाए देब, 10 जनी देखबो करिहैं। चला अच्छा ठीक बा, कजररिया ले ले। हाँ। ए बिजली रुक। का बा भैया? देखा बिजली, बियाह मत करा, नहीं त हमरही मतिन हालत होई, मेहरारू चार लाठी मरबो करी और कही ला लड़िका खेलावा। का भैया, तू चाहत है हमार परिवार नहीं बढ़े? नहीं यार, हम तो चाहत है तोर परिवार बढ़े, लेकिन मेहररुआ के मरिया खा लेबे। नहीं भैया, ये हमसे ना हो पाई। ए जोखू चाचा, हमार नेवता दे तो। काहे रे? राम खिलावन भैया, हमार आँख खोल देहन, मेहरारू के मार खाए से बचाए लेहन। या सरवा, ये तो बरात करे के मिलल रहा, वो फंस गए। केउ बा घरे में? हाँ भैया, बोला। चाचा, भारत सरकार योजना निकाले बा, सब भाई रोजगार देत बाटे, तू अपन नाम बतावा, तोहका रोजगार मिली। जोखूलाल। जोखूलाल, कितना कमाए ला तू? तोहार साल भरे क आय कितनी बा? गोबर बीन के 1.5 लाख रुपया महीना। 1.5 लाख रुपया महीना गोबर बीन के? हाँ साहब। जोखूलाल। को साहब, हमहू रोजगार मिल जाई? हाँ, काहे न मिली? तोहू त भारत के नागरिक है। तू अपन नाम बतावा। राम खिलावन कबाड़ी। राम खिलावन कबाड़ी, कितना कमाए ला? 10,000 रुपया। महीने का 10,000 रुपया? नहीं, एक दिन के 10,000 रुपया कमाईला हम। हमरे धंधा में कंपटीशन, इन्नहू दोनों मिला आइए। करे बलिया भूज के खाए ले ठेठवा के टारी। हाय बाबूजी, I am लौट आया अमेरिका से। करे कुकुरा, तोके एक्को महीना ना भय गए अमेरिका, ते लौट आए? I am not कुकुर बाबूजी, I am बिजली। एक्को महीना ना भय, अंग्रेजी हमरे किहाँ झारा मत। क्या करें, हमको टूर का वीजा मिल गया था, एक महीना बाद वापस आना ही था घर। बाबू, हम जाती खाना खाए। बाबू, हमको भी भूख लगा है, हमको भी खाना लाइए, इतनी दूर से आ रहे हैं। जो इहो कुकुरा खाना दे दे। I am not कुकुर बाबूजी, I am बिजली, कितनी बार आपसे कहें। के एक्का महीना से अमेरिका से चला आवला, ओका हमरे किहाँ कुकुरे कहियाला। ओहो, तो I am बिजली कुकुर। नाइस नेम, क्या बढ़िया नाम है। चलो। जो खाना दे के। खाना दीजिए हमको। जो खाना दे के। राम खिलौना सारे कहाँ बाटे रे? देखत है हमरे पेटवा में गैस बनाए बाटे। जो डॉक्टर बुलाए लेके आओ, नहीं फट जाई हमार पेटवा। ठीक हो बाबू। लाला, हम सुने तोरे गैस खतम हुई है। हाँ भैया, खतम हुई है गैसवा। हमरी किहाँ आया, 425 रुपया में भरा ले हा। चला ठीक भैया, हम तुरंत आवा तोरे किहाँ, चला। ठीक हो बाबा। डॉक्टर साहब, हमरे बाबू पेटवा बहुत तेज फूलल बाटे, कैसे लगत हो फक से फाट गई पेटवा। चला ठीक हो, देखत है उनको। चला। पेटवा फाट जाई। रुका चाचा, तोहर परेशानी दूर करत हई। को राजू, ने कोनो दिक्कत तो ना बा? अरे डॉक्टर साहब, हमरे बाऊ के देखा ना। थोड़ा सिस्टम गड़बड़ा जाता है। इनकरे बहुत तेज गैस बनाए बाटे। ने आज काव खियाए रहा? हरियर सब्जी खाए रहे हैं। ठीक हो, ने हरीरा मत द्या, अब इन्ने भूसा द्या। भूसा द्या? हमार काहे के मतलब वो सूखा चीज द्या। अब इन्ने का करे बोला या गैस के बाटला लेके? डॉक्टर साहब, हमरे बाऊ गैस बना रहा, वह गैसवा इनकरे बटलवा में भरवा द्या। बक मत बा, हमार चीज द्या, चला। अरे राम खिलौना सारे एकदम से बरधा है का?